इनके का नाम है? अंजोर कम लागत है यार। चाय पिए के हो जेका आइया, लेकिन कुल्हड़ खतम बा ना। चाय फिर से मंगाई, चाय फिर से मंगाई। ए, चाय एक ठो लावा। बहादुर, ए बहादुर, बंद कर दे। काहे से, कारण का है ना, सब में आँख हुआ और धरा हुआ, हुआ धरा हुआ। जेका चाय पिए के होए आइया। पांड़े अगर कतो जागत सोवत हो तो आज चाय पी ले। जेहि विधि होई नाथ हित मोरा, करहु सुबेगी। अरे यार, तू यार बहुतै बेकार हो, इंसान हो कि यार पैजामा हो, हम तो समझे नहीं पाते हैं। हमार मोबाइल होइ गया बेकार भाई। हाँ, जो कमा लेबे महीने में एकदम। ए, स्टैंडर्ड दे दे, स्टैंडर्ड दे दे। देबे कि नाय? ना दे। हमरो बा, ठीक है। हमरे घरे रखा बा, हमरे घरे। क्या हो? काहे ब्लूटूथ कनेक्ट करता है बे? होइ गए संझा से सवेर। बहुत ध्यान से बात कर रहा है। जैसे? क्या यार, यहाँ वहाँ खड़ा था। है। हाँ। जैसे पूरा गेम है वही। अरे यार, जौन जहाँ रखी रही, तू तो यार गजब इंसान है, कहाँ के मनई, कहाँ है यार, हम तो आओ। अरे यार बहादुर, स्टैंडो दे दे भैया, दे दे राजा, दे दे यार। अब हम जब ब्याह गोदा तोड़ के लाओ, जान ले। हाँ। हाँ, बताओ तो कौन ज्ञान की बात बताओ? हाँ भैया, थोड़ के करियस गोर होइ जाला। कहाँ बा फिल्टर? ये बा? ठीक। ले भैया, करियस गोर होइ जाए। इतना कर, इफेक्ट है, ये नीचे वाला फिल्टर, नीचे वाला। ये वाला। ले भैया, करियस गोर होइ जा। हम जानत ही तू थोड़ के डेरात हा। ये तो नहीं यार, आप अपने दोस्त ना दूसरे। ए, ज्यादा बोले ना, बता देते, होश में रहा। मोबाइल खराब है, ओकर ना देखा था। मोबाइल कैसे खराब है? बदतमीजी तो क्या ना? चला, हाँ, बताओ ना, लाइट बढ़ा एक नंबर का। पहले पर यह नहवावा मोबाइल। एका, तू कई दिन में नहाए, कई दिन नहाए तो का होइ गया? अरे, ओकर देखा कैसे दिखाता है। अरे यार। वो लगाया है इधर तो। नहवा के साथ आल वाले पे जा, आल वाले पे। आल वाले पे जा। गटैया तू कहाँ जाती है भाई? अरे। आल वाले पे जा। नहीं यार, सही है। हाँ? सही है। लकवा तो कैसे है? लकवा मार गया, लकवा। ए, स्टैंडो दे तो भाई तो। दे तो। गब्बर सिंह। सवेरे 11 बजे सही चलत लागी। गब्बर सिंह देखा पहले इनके। कपड़ा उपड़ा ना बेकार कर दे। का? कुचड़वा। कौन कुच्चड़? ए, यहाँ पे कुच्चड़ लग गया हो, बुलाओ तही। एका हटउबे तबे हम देखाब ना, हट गया। बड़ा कहाँ करता है यार? हैं? बड़ा कहाँ फोन वाला? पहले एमू देखा। का हुआ यार? हाँ, तो वो पाते मुन्ना है भी। इनके मार के लखवा। देख ले, इनका चीन्हा था सब केहू ना है। ये पोलियो, हाँ, या देख ले। या। देखा भाई, एक बदला ही ओरिजिनलिटी में हुआ। कहाँ सही? हाँ, वही पे। ऊपर में वो टच कर दे, हम सही वाला इंसान बगलिया वाला। हाँ, लेकिन अभी मैं दूसरा लगावा जाए ना, ये नहीं लगावा जाए। पता ना का हुआ क्या है। कुछ ना देखा। अरे, आई जरूर लाग ना। वाह। दो दो जाके बाद। एक आँख हियाँ बा, एक आँख हुआँ बा। नहीं, ई ना सही है। और कुछ? ई का बा? तो कुछ पता नहीं, नहीं पता, सब कहीं थे। कलर वाली जो लाइट जलाते रहे, मत जलाते रहे। कौन लाइट? कलर वाली। डिस्को लाइट ये। अरे, कहाँ? Disco light. Lens में का हो? ये तो जलाते हैं। एका बंद कर दिया ना हमारे। अब बंद हो गया। जेहि विधि होई अंधेरा कायम हो। वाह, तगड़ा चुड़ैल। निगेटिव। हाँ, वाह यार, अब बता। हटावा, एकदम सिंपल में होगा। ला भैया, सिंपल में। तोहरे इफेक्ट के चस्का लाग रहा है। देखा भाई, वो गड़बड़ा गया रहा, वो ये इफेक्ट लगवावत रहे ने। दरअसल सोचत रहे कि हम थोड़ के उज्जर उज्जर देखाई, यही बरे फिल्टर मरवावत रहे ना, लेकिन फिल्टर के चक्कर में ढेर कुछ गड़बड़ा गया। अब फिल्टर हटाए दे, अब देख ला बन के ओरिजिनलिटी। हीरो वाली। कौन वाले हीरो? साउथ वाले, साउथ वाले। देखा, अगर ये अंधियारे में अगर चला जाए, तो अगर केहू इनका देखे तो का देखे? आँख चमकत रहे बस, इतना करिया। हाँ, ये मेरे सोचा था हम फिल्टर लगाए किया। सफेद धोती ओढ़ के बस। हाँ, तब सब कहाँ, अरे भागा भूत। कहो बहादुर। कहाँ बात हो, बात है। कहो मत। कहाँ गए? पाड़े, पाड़े। देखा भाई, तू सब कमेंट ना करता, इसे पता ना चलता है कि यार, ये ऐसे गड़बड़ात रहना है। अब हिंदी में आ रही है, अंग्रेजी में आ रही है? लिखो, चलो, चलो। बहादुर यादव, तू बनाओ ता ब्लाउज। हे राम। जेहि विधि होई नाथ हित मोरा। देखा भैया, गाना आवे वाला है एक नंबर पे, 2 से 3 दिन में आए गाना, एकदम भौकाली। सुनबा, मजा आए। मजा आई। मजा आई जे, एकदम पूरा मजा आए। अरे हम बतावत है, गाना भौकाली बा एकदम। देखा भाई, बहादुरी गलत बात या। चल, हुई खा लो। ई गलत बात या। अरे कुछ पूछता था, बताइए। तमकुइया खाबा कि ना, पहले का बताओ। तंबाकू खाना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। हाँ। तंबाकू का सेवन नहीं करना चाहिए। अरे, ये खाद देख ली, वीडियो बना के भेज दे तुम हो। तंबाकू का सेवन करना नहीं चाहिए, गलत बात है, उसे छोड़ दो, अभी टाइम है। डारे ही, देखे ना ऊपर, हमें चैनल देखे ना, एक डारे ही, के मांगत है? के मांगत है? क्या हो गया? तो तंबाकू के नाम ना लेवा करा यार। Zero, zero, zero. जहाँ जीरो होता है, वहीं से हीरो होता है। ये तो मैं अभी सब सोवत है, 2:30 बजे तक। सोवत नहीं तो का बतावत है, तू सोवत है, ज्यादा सब सोवत है, बतावत है। ए यार, वो सपना शुक्ला बुलाई का? जौन में लाइव आवत रही। पूजा शुक्ला है। ड्यूटी गई है, ड्यूटी। वो ड्यूटी करत है। ना भाई। मैडम ड्यूटी गई है, पूजा शुक्ला। ड्यूटी जा रही है। का यार, ब्लूटूथ मोड, ब्लूटूथ मोड, पता ना का चला देता है। मोबाइल बंद हो गया, चालू हो गया, सारा भाग गया। बिहान स्टोरी बनाओ जा। गाना आए 2-3 दिन बाद। गाना आए। तंबाकू ना खाया, हम देखा बता देते हैं। तंबाकू खाना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, एक बार फिर बता दे रहा हूँ। नहीं तो खुसकत आए मुँह। अरे यार, कुर्सी सही करते हैं यार, तू यार वही बात करते हो का यार? एकदम देखत रह के हाथ कैसे आवत, ये तो उठिए तंबाकू खाए, या तो इनके हाथ आए जाना यार, तंबाकू खाए। एकदम पगले हो का? अरे यार, हम छोड़ के टहराऊ न जाई, जाते टहर आवे। तंबाकू खाएगा, हाँ, देख ले। दबा दे गटइया। रोकत ही तबो नहीं मानता है, बदतमीज कहीं के। बता रहे हैं एक बार कि तो वीडियो बनाने लगती है। नहीं, ये गलत बात है। ये तंबाकू ले वीडियो बनाओ। अरे यार, बता रहे हैं स्वास्थ्य के लिए हानिकारक है, उसे छोड़ दीजिए, फिर भी नहीं। तंबाकू यार, क्या ना खाए? पांड़े कहाँ गए? पांड़े को बुलाओ तो। पांड़े कहाँ देखा पे कहाँ? पांड़े आड़े कहाँ गया? का करेगा? अरे वो व्रत, हाँ, ये सब ना करते, तोरी खान गंदा आदमी ना है ना। ना। वो गंदे, तू खा भाई, तो तू खा, तू खा, कोई नहीं खाता, ये सब गंदी बात है। नीचे से लइला हाथवा डाल। अरे लइ जा यार, तू गंदी बात है, वो सब दूर करो। नीचे से लइला। गंदी चीजें करते हो, हटो यार, ले जाओ। ये घुमाओ था, कैमरा घुमाओ था, कुछ दिया रहा। हाँ, ले जाओ, हटो उसे। चालू किया रहा वीडियो। हाँ, हटो, जाओ। अरे यार, तू सिलाई करो भाई। यार, क्या? हथवा निचवा डाल ले ले यार, क्यों देखा? अरे यार, हमारा हाथ या बा, अपना हाथ ये है। गंदी बातें नहीं करनी चाहिए। नहीं, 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 नहीं। अरे भैया, तू खा, बतावत है स्वास्थ्य के लिए हानिकारक है, तबो ना है। कैमरा के आगे रखी है, देखा क्या कैसे ले। अगर ये मुँह हिले, आगे झुके, जान ले तमाकू। हे प्रभु आनंद दाता, निगाह हटावत नहीं है कोई नहीं। हमको दीजिए। ओए, पांड़े, छोटे पांड़े बजाता मनीष। आज ऐसा एक घर है, मैच खेले, और मैच में कहे बवाल। तो ये कहें हम आउट ना है ना, वो कहें हम ना आउट है। और जो इनका अंपायर रहा ना, वो जब वो कहे बात ना माने, बीच मैच से भाग गए। के ना माने? पांड़े ना माने, मोटे ना माने, भाग गया। हम एक बार जाबे ना देख के भाई। के जाए? कहो बहादुर, ए बहादुर। हमको ये खाए ला, काला ना। चाहिए मंगा दे यार। सही है, सही बनाए रहे, मीठ रही। अरे राजू, 5 मिनट इंतजार कर बे। अरे, फोन कर रहे हैं मास्टर, फोन कर दूंगा। ये तोरे दमन का का हाल है? पता नहीं भाई, खोलबे ना करी, अकाउंट ही सबके बंद हो जाता है सारा। बंद हो गया? दिखा, दिखा भाई, कहीं। हाँ, रहा तो हम लोग सैलरी वाला अकाउंट लगाई, पता लगा बहुत चला गया। नहीं, हम तो यूट्यूब में एक बार वो लगावत है ना, बैंक ऑफ बड़ौदा, बैंक ऑफ बड़ौदा में लगावत है। हाँ, ओकर लगावे लायक ना ना भाई। बहादुर लावा, आज हम तो आज सिलाई करी, ठीक बा? ए, लाओ तो आज सिलाई करी। तो करता है पहले, ऊपर करते। ज्यादा ज्ञान न बतावा हमका, ठीक है? हम जानते कितना ज्ञान तोहरे लगे बा। डरा। तो यार, कुल्हड़वा ना खाया? खाए जात रहे। खाए ले एक रहन तो का। हे प्रभु। लाइट वाइट बहुत कम चलाई। लाइट ना चलाई यार। वीडियो आए 3-4 दिन बाद आई थी। चलता। इंदरपाल वर्मा, राम राम भाई, राम राम। बढ़िया है, अपना बताओ। जरूरी है, चलाओ का? इंदरपाल वर्मा भाई, राम राम। पहले तो भैया खा ले, तुम्हें सबको देख खाते नहीं भाई। हाल बढ़िया है, अपना बताइए। बैठे थे हम लोग ऐसे, ये हमारे बहादुर चाय पिला रहे थे, हम लोग आके बैठ गए, चलो चाय पीते हैं। ये अबे चाय इनका पियावेगा, अबे फिर कहता चाय पियावा। अरे कितना चाय पियो, ये शुगर, और जब तोरे शुगर होइ गए ना तो गड़बड़ा जाए। फिर पकड़ ही बुलावे पड़े मारे। आप मेरे को पहचान रहे हो? हेलो। भाई, चेहरा तो दिख नहीं रहा, अब इस नाम से थोड़ा कंफ्यूजन हो रही है। थोड़ा कम पहचान पा रहे हैं, पूरा परिचय दीजिए। तब पहचान लेंगे। भाई, दुर्गापुर, खानापुर सब पास पास में ही है, तो हम दुर्गापुर से हैं। आप कहाँ से? वीडियो देखो। बता रहे हैं आप खानापुर से, वही बता रहे हैं खानापुर से नहीं, दुर्गापुर। भाई, आप कहाँ से हैं? आप अपना पूरा बताएं तो समझ में आए। हम आपको, हाँ भाई, पहचान रहे हैं, हम मान रहे हैं, लेकिन आप अपना पूरा पता बताएंगे तो हम भी पहचान जाएंगे। अगर आप हमें पहचान रहे हैं तो हम भी पहचान रहे होंगे। हेलो। हाँ? हेलो। आप अपना एड्रेस बताइए। क्योंकि हम लोग तो वीडियो बनाते ही हैं, वीडियो हम देखने वाले। बीकापुर। भैया, बीकापुर से तो इनका पहचानत है। बीकापुर से है तो इनका पहचानत है। शायद आवा ना रहता है। बाकी पता बीकापुर में बर्मा कहाँ? उन्हन बिचवा आवा रहने तो अभी आवे लगा स्मार्ट मीटर, तो ऊपर जो ध्यान देना, मीटर रखा है इसमें, अभी इसमें। कौन है? इनको क्या कहते हैं? हाँ। ना, ओकर बिल जमा करूँ ना एको बार। उन्हन बीच हम लोग अपन दे रहे, बिल जमा करना पहली बार तो क्या कहते हैं? इनका नाम बताइए आप। पहली बार निकालो ना। अरे भैया, पूरा जब पहचान रहे, इनको कहते क्या है? इनका क्या नाम है? अरे, तो बिल ना जमा करो, निकल जा। सुनो, ऐसे करो, बिहान इनका व्यवस्था कर लो, बिहान जमा करो। अब इनका कहाँ बता दो, चेक करो, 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 क्या है, बाकी देखा, बिहान बताए, खाई ड्यूटी आज। यार, बिजली बिल जमा करावत हूँ। कल हम फोन करब, एक बार फोन कर लो। पूरा पहचाना था तो हम, ये का पूछते? अच्छा, ये मतलब दुकानदार आए हैं, दुकानदार। अरे यार, अच्छा। चिकन वाले? हम लोग इनको, हाँ, मोटू, मोटू, मोटे मोटे कहते हैं, मोटू नहीं, मोटे मोटे। ये मोटे हैं। ये मोटे हैं, झगड़ा बहुत करत है। दुर्गेश के, हाँ, दुर्गेश के भाई। अच्छा, वीडियो बनाते हैं क्या? इंदरपाल जी, वीडियो बनाते हैं क्या? प्रोफाइल के अंदर क्या है? लकड़ी चबात हाँ, वह एक ठो कनवा बना रहा है, वो खाए तो पहले खाए। नहीं, नहीं, मोटे बताए, अब पहचान ली, मोटे बताए। ये रोड के पास जो दुकान है। सब जने यहाँ सोवत। यार मोटे, जब आते हो कहते हो लाइव चलाओ, लाइव पे ज्यादा मजा आता है ना। लाइव देखिए ना, देखत है रील। अरे तो का नहीं, जब बैठे ही हम ही अपने आप को देखी वही। हम लोग यहाँ बैठे हैं बहादुर टेलर। हैं? बहादुर टेलर दुर्गापुर। लिखे, वहाँ कमेंट करे तो आप लोग हम लोग बहादुर टेलर दुर्गापुर। जब तेरा मास्टर ही कुर्सी नहीं टूट गया होता है। अरे, नाश कह देंगे, चापर कह देंगे। बहुत दिन पहले टूटा रे यार, जब लोकल लोकल कुर्सी रखी है, का हुए? कपड़ा बांधे रहे, देखो, कपड़ा ढीला ही हुआ है। एकदम ढीला ही गया है। फैल जाती है। लोकल लोकल कुर्सी धरी। कुर्सी लाओ तो हम ओरिजिनल हम उठा लाओ लेके। हाँ, यो सही कहा था। पूरे इंतजाम में है। काहे यहाँ बैठे बैठे बहुत बैठे ही बा, कोनो हुआ पर कोई लाइट धई दे बैठे। ज्यादा बोला ना। वो जयमाल वाले शांति से ब्लाउज सिया था, ब्लाउज सिया। स्टील वाले ना भाई, यारी सियन वारी चली जाए, वारी सियन वारी चली जाए। जाए तो मैं तो बहुत ना है। वह स्टील वाली लाओ, बढ़िया सोफा था रहे, बैठे आराम से मन रहे घरे। चाहिए एकदम और पिया जा। नहीं, घंटा ठीक। तो भाई, अरे पैसा दे दे, टेंशन न ले। बड़ा मैसेज आवत है यार, टन टन। खटी वटी हो गया। तो टेंट कैसे हम लाइट पे बाथरूम तो संभलवा दो। बनाओ नहीं, बनाओ। यार, गए सुल्तान लागे। ये कैंची में धार धरे के एक कैंची में धार धरा होता है? कैंची यार, ये राम। कब करे? ओहो। सुबेरे गया, अबहीं आया। ठीक। तो 26 उब्बीस होता है। अच्छा, एक बार जब 50 सब्सक्राइबर हो गए, तब लाइव आ सकत है। ओकरे खाली कोनो बात ना। ओकरे खाली कौनो सुनवाई नहीं ना, 50। अरे तो सब अवधी वाले हैं ना। अवधी? हाँ। अब तू अवधी ना हुआ का? तू अवध में ना का? तू ना है। चैनल हो गया। RK beat, RK beat. अवधी का? तू कौन नाम से बनउबा? कौनो ठीक बन जाए। इनके एक नया चैनल बनावा का है, जंगली बॉय। एक महीने में क्लियर। एक महीना में क्लियर, क्लियर मतलब क्लियर, क्लियर। जंगली बॉय। और एक महीना में कह रहा क्लियर। टाइम नहीं लगता उतना। वो तो एक महीना ना कह रहे। हाँ। अरे, एक महीना मजा लेते, एक महीना बाद। तब कै महीना कह रहे हैं? 3 महीना कह रहे हैं। 3 महीना तो कहिए बीत गए। कहाँ का भवे की? कुछ कहा। अच्छा, का अपने होई का? करबत्ता होई ना, अपने तो होई ना। होई, जल्दी होई इनके बियाह। हम अगर समय गंवाते हुए देखा तो 424 पहुँचा है। हैं? 424 सब्सक्राइबर। का मास्टर? हाँ, सब्सक्राइबर? हाँ। हमें देखो, 32-35 तो पहुँचाए दे। सोचा बगैर कुछ किहे पहुँचाए, अगर कुछ किहे तो कहाँ जाए? अरे, तब तक, अब तक तो फिर एकदम तो फॉर्च्यूनर से चले लगते हैं भाई। गारंटी रही। तो बुलाए भी ना सुनते, हम जानते हैं तू बहादुर है। तू सब ऐसे बुलावा करता था। हाँ, यही बरे तो बुलावे न करे, जब जानते ही सुनबे न करे, तो का करे, तो का हम बुलाई? हमारे तो देखिए पीछे पीछे घूमते हैं। हाँ, यहाँ हमें पता बा। फॉर्च्यूनर तो आए। अगले महीना? अगले महीने में ना आए। बहादुर अगले महीना फॉर्च्यूनर लावे जा। जिंदगी में अपने ले आओ फॉर्च्यूनर चले जाओ। और केस? हाँ। ये अगले महीने लावे जाता है। चले ना। फॉर्च्यूनरवा बताए थे ना, भाई, कहत रहा। एक ठी स्कूटी ले ली, बहुत बड़ी बात, यह सोचा था ही। क्या? भाई, कहत रहा। अगले महीना हम आया, वो रियान कहत रहा, तो अगले महीना, भाई, तू दू जने लावा, हम तो भाई फॉर्च्यूनर में चले हो? हाँ, के? काहे फॉर्च्यूनर चले ना? फॉर्च्यूनर चले।